ये हमार जिज्जी, ई कहत हई, करवा चौथिया आवत बा, अपने सबके मुँहा तो चमकत वमकत नाय ना, तो कुछ करबू अरबू कि बस ऐसे करवा चौथिया मनाई लेबू? दुनिया के मेहरारू देखी तो जिज्जी, जवन मेर चमकत है उनका चेहरवा, जवन मेर चमकत है कि जैसे चाँद। वो अपने सबके तो काम करत करत एम करिया कोयला होइ गवा। हाँ दखिनाही, तो सही कहत है बहिनी, आखिर सेल्फी उल्फी लिए के बा और जौन बाटे यूट्यूब पे डारे के बाटे फोटो सोटो, तो बिना मुँहा उहा चमकाए कैसन का भाई करवा चौथ मनाई जाए? कुछ उपाय तो करे के परे। ये बड़की जिज्जी, हम तो सुने हई, अरे बहुत मेहरारू के देखे हई। हमार एक ठी सहेली हुए बम्बई में रहत है, उ बतावत रही कि उ अपने चेहरवन पे जौन बाटे फेस पैक लगावत ही, फेस पैक, यही के मारा उनके सबके चेहरवा चमकात है। हाँ सही ललका जिज्जी? हाँ सही कहत हई। अरे कहाँ हऊ हो तो तोरे सब? आवा बहिनी, के हऊ? ल्या जिज्जी, कहें कि जल्दी जल्दी आपन कॉफी ऑफी पी के खतम करा। अब एनहू आई गए, एनहू के दिए के पड़े। अरे दतुला बहिनी, तू कब आऊ है कलकत्ता से? अरे बहिनी, अबहीं 2-3 रोज भय आए। हम सोचेन कि अब की करवा चौथ, दिवाली और एकादशी अब की अपने टोला पड़ोसी मनाउब, गाँव देश में कि कलकत्ता सलकत्ता में। हम कहेन अब की पूरे परिवार के साथे मनाउबे। आवा, आवा, आवा दतुला बहिनी, आवा। आवा, देखा, हम सब ये काफी ले ले बैठी है, आवा तू पिया। उहे कहत है कि बड़की जिज्जी, खाने खाने पर लिखा है दाने दाने का नाम। अरे भौजी, तोरे सब सबही तो जवन जवन मेर मसला कहा जात, उहो उलटा सुलटा। आय बहिनी, जवन आय तवन कहि देन, उमा उल्टा देखी कि सुलटा। ई बतावा दतुला बहिनी, तोहार मुँहा तो एकदम चम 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 चमकत बा, काव लगावत हू बहिनी? आ बहिनी, बड़े दिन के बाद आहू, ला कफिया पी ला बहिनी, हम जुठारे ना है। नाही नाही भौजी, अबहीं हम घर से खाए पी के नाश्ता पानी कई के अउतिन है, तोरे सब पी ले जा। बताऊ ना बहिनी, काव लगावत हू अपने चेहरे में जौन चमकत बा दूध है अस? हट बउरही नहीं के, काव लगाइब काव? अरे उ एक ठी फेस पैक आवत है ना, हमरे खदेरुआ के बप्पा लइके आवत है हमरी ताई, ओका लगाई थ बहिनी ना, तो वे हमसे ज्यादा तंची प्यार मोहब्बत करत हैं और ज्यादा मीठ मीठ बतुआत हैं। काहे से ओका लगाए के हम बहुत सुन्नर लागी थे ना, सुन्नर। हमहिन नाय, हुआँ बहिनी सब मेहरारुआ हर तीसरे दिन, चौथे दिन लगावत ही। और ओसे ना चेहरवा पे एकदम निखार आ जात है, निखार। अब फेस पैक का होत है बहिनी? हम तो आज तक नउवे नाय सुने हई। हमरे तो समझ में ना आवत बा कौन तोरे सब फीस और कीस पैक के ना बात करती हो। अरे भौजी, फेस पैक होत है जौन मनई पार्लर में जाए के आपन मुँहा रंगवावत पोतावत है, जानू, ओसे मुँहा तंची चमके लागत है। अब बहिनी, हम तो पार्लर सालर में जाबे नाय करीत, हमरे उनके बप्पा लइके आवत है, बहिनी, हम खुदे अपने मुँह में चोपरी लेइत है। लेकिन ई बा कि ओका छोड़ाए के बाद चेहरवा बहिनी एकदम निखार आ जात है, निखार। और चेहरवा बहिनी चमक जात है, तो जान ला कि लड़कन के बप्पा बहिनी तंची मोहाए लागत है। अरे बहिनी, हम तो कुछु नाय लगाई छोड़ाइत, तबे तो नाय हमरे कद्दू के बप्पा दूसरे के पीछे भागत रहत है हमेशा। नाय देखा मेहरारुआ के ताकत रहत है कुचुर कुचुर। हाँ, हो सकत है बड़कई जिज्जी, अब तुहू लगावे चालू करा, जौने तोहरे पीछे भागे। हाँ नाई तो बहिनी, सही बताऊ तू आज, हमहू लगाउब फेस पैक। अरे बहिनी, जब फेस पैक लगाए लइकन के बप्पा मोहाए लागत हैं, तो हमहू तंची बताई दा, हमरो सोन लगाई। चिंकिया के बप्पा हमरे बहिनी दिल्ली से आवत है, उनहू तंची मोहाए लगिहैं। अरे बहिनी, हमरे सब कबो आँखी न देखे हई, कैसन का खरीदब हमरे सबही? करवा चौथियो निचकाई गए, टहली से बहिनी घरे के फुर्सते नाई मिलते, का बाजार जाई, का हाट जाई। अरे हमार भौजी, तोरे सब परेशान न भा, हमरे होते हुए तोरे सबका कौनो टेंशन लिए काम नाय ना। हमरे बा जानू, एक ठी घरो बा, एक ठी हम लगौ लेहे हई। अब्बे कहा तो तोरे सबका दई देई। हाँ, दई दे बहिनी, दई दे, हम तोका पैसा देवाई देबे। लो बड़की जिज्जी, पैसा दई दे, अने बहिनी से खरीद लेवा जाए, न बाजार जाए झंझट और न केथुआ के। अपने सबही लगाए लगाए रानी सरंगा बन जाए, खोए रानी सरंगा। ये बड़की माई, रानी सरंगा नाय, इंद क परी, इंद क परी। सबही लगाए लगाए इंद क परी बन जावा जाए। आय बनाही बहिनी, तब देखी हमरे कद्दू के बप्पा हमका केतना मोहात है। का नहीं तो। हम जब सुन्नर बनी जाबे तो हमरे कद्दू क बप्पा यहर वहर मुँह मारे ना जइहें केहू के लगे। हाँ, केहू भतार काटिन के लगे। सब रानी सरंगा बनी बा, हमरे मर्दे का फँसावत रहा थी। अरे बड़कई जिज्जी, तो बड़े जने कौन बहुत सीधा साधा हैं, उन्हों तो सबके मेहरारू के पीछे पीछे हमेशा घूमत रहत हैं, जहाँ देखत हैं। बहिनी, और कौनो बात ना है, वो दूसरे के मेहरारू का ना ज्यादा बखान करत हैं। हे फलाने के मेहरुआ बड़ी सुंदर लागत है, ढमाके के मेहरुआ बड़ी सुंदर लागत है। अब हम सुंदर बन के उनका देखाउब कि हम केहू भतार काटी से कम सुंदर है। बस उहे फेस पैक ना लगाए पाइत बहिनी, सारा दिन घामे घामे काम करीत है, यही नाते हम करिया होइ जाइत है। आय बड़की जिज्जी, तू ही थोड़ो घामे घामे काम करत हू, हमरे सब जनी तो रहा। ला सबके लगाई दे, लीप पोत दे मुँह मा, जौने मुँह चमक जाए। देखित किया के मनसेधू केतना मोहात है। हाँ बड़कई जिज्जी, सही कहत हऊ, अबहीं केहू घर में बटबो नाही किहे, अबहीं लगाई लेबे तो बूढ़ा उढ़ा के आवत तक सुखाई जाए, निकाल के धई देबे, केहू कानो कान जान ना पइहें। हाँ बड़कई जिज्जी, सहिए कहत हऊ, लाओ हम सबके लगाई देई तोहरे दोनों जनी के, फिर अपने लगाई लेब। बड़कई जिज्जी तोहरे लगाई दिया, अब लाओ दखिनाही के लगाई देई। ले दखिनाही तोहरे लगाई दे, हमहू लगाई के बैठ जाइए। लगाई दिहे रे ललकी। हाँ बड़की जिज्जी, सबके लगाई दिहन, अपनो लगाई लिहन। ए बहिनी, कब तक ऐसे छोपा रहे, कब निकाले जाए? ए भागा, तहार भला भई, हमका त बहिनी कुल नाई निक लागत बा। अरे ललकी, तोर मुँह तो जैसे करीवा बानर लागत बा। करीवा बानर। हाँ, बड़कई जिज्जी, अरे तोहरा सबही के वैसे लागत बा, हमरा ही नाई। आए तीनों के तीनों जनी भौजइये लोग है बहिनी, काहे मुँहा करिया किहे बैठी हैं? कौन गलत काम कई के आई गई? चलो चलो जल्दी से, अरे अम्मा का बाबू का सबका बलाई के लावा जाए। अरे बाप रे बाप, अरे मोटकी भैंसिया, घुटाही भतार काटी, ई कुल का हुआ रे तोन्ने करे है? किस मुँहा करिया कई के बैठी है? कोयला ओइला लगाई है का मुँहा मा? ऐसन कौन काम कई के आए रहत गए तीनों मिला, हैं? कि मुँह में करिखा लगावे के नौबत आई गए? बोली ओली निकले कि नाई तोरे सबके? कौन गलत काम कई के आई हऊ तीनों मिला? मुँह करिया करे बैठी हऊ। अरे अम्मा, हमरे लोग कौनो गलत काम नाई किहे है, ई तो फेस पैक हुए हमरे सब लगाए है। उ करवा चौथिया आवत बा ना, तो पार्लर ना जाए पाएन, तो हमरे सब सोचे ला घरे बैठ के फेस पैक लगाई लेई, चित्थों-भड़वा हमरे सबके चमके लागे। हाँ, ई फेस पैक का हुए बहिनी? आज तक तो हम नउवे ना सुने हई। आज जिंदगी पहली बार फेस पैक सुनत हई। हमहू लगाई ली का? आखिर करवा चौथिया त हमहू भूखी रहब। हमरो मुँहा उहाँ चमके चाही ना अपने बुढ़ऊ ताई। आय बहिनी, मोर मना कहत बा कि महू लगाई लियो, कम से कम मुँहा तो चमकई लागे हमार ए बुढ़ौती मा। अब बुढ़ऊ हमरे माने जाने और ज्यादा लगिहे का ना तो। काव कहत हऊ बहिनी, लगाई लेई का हम? लेकिन बहिनी, एक बतिया समझ में ना आवत बा। मुँहा नीक चिक्कन करे के ताई मनई सफेद सफेद लगावत है, और इन्ने तो कुल करिया कई डारे हैं। और मने कि मुँहा तो करिए होई गयो ना, अब कौनी में चमके? अब चाहे जवन होए बहिनी, हमहू लगाई लेब, करिया कई लेब, देखी तो कैसे लागी थे। अरे अरे सासू अम्मा, गलत ना समझो, ये हमरे सब अपने मुँहा करिया नाई किहे है, ये का ना गोर करे है, गोर। अब ई करिक्का करिक्का जवन लपेटे है थोबड़वा पे ना, ओका निकाल दियो तो मुँहा चमके लागे दूध मलाई अस। हाँ अम्मा, भौजी लोग सही कहत हैं, हमार नंदियो उंदियो इहे लगावत ही, बुढ़ियो हमार लगावत है, तबे तो हमेशा गोर गोर चमकत रहत है। लेकिन भतरा काटिन आज तक हमका नाय बताई कि कैसे का होत है हमार। तो जब देखी तो हमका लागे सब करिखा पोते हैं मुँहा मा। आज मालूम चला हमका, आज फेस पैक हुए। लेकिन अम्मा, ई तो बहुत महंग मिलत होए। हाँ, तब और का, फ्री में थोड़ो मिले? हाँ, इनका के फ्री में लाइ दे देला तू लगावा। अरे केवल पैसा फूके के जरिया बनावत ही, पैसा फूके के। कौने विधा हमार पैसा फूके है, डढ़ियावे, आग लगावे, सुलगावे। जैसे लागत है पैसा चारों तरफ बिछावा बा इनका ताई, फूके के ताई। पैसा पेड़ लाग बा, पैसा पेड़, जब मन कहे तब जितना मन कहे तूर तूर फूके। का मुर्तन और एको काम ना आओगे तब। ये अलावा का पलवा हमेशा करत रहत है। हाँ, नहीं तो चली है फेस पैक लगावे सब जनी। गोरहर दीप होई है, गोरहर दीप। अरे जब सूरज करिए पैदा भरे तो गोरहर हो जाबू, तू चमकाई लगबू चाँद अस। माई लोग हमार, अरे कबोधन के वाले आवत इनके सबके। सब जनी अनपढ़ गंवार गोगा ठक, आ हई अंग्रेज बने सब जनी। ये बूढ़ा, ज्यादा बोलियो ना, बताई दियत हई। बस सासू अम्मा, अब बोलियो ना, बताई दियत हई। जब देखा तब पैसा, पैसा, पैसा। हमरे सोन मनई न होई, मेहरारू न होई का? हमरे सबके ना कुछ शौक लागत? हमरे सोन के मर्दा कमाए कमाए दिल्ली कलकत्ता से भेजत है, सारा पैसा गपा गप, गपा गप अपना खाइए, अपने बिटियन के खवाइए, कुल बक्सा अटारी में भरी भर धरे रही है। हमरे सबका शौको सिंगार करत ना देख सकती है बुढ़ंचा। तंची फेस पैक का लगाए, जर गई एकदम महतारी बिटिया सब जनी। अब तोहरे लोगन बताई देत हई, जोन जुरका बांध बांध खड़ी हऊ, आग लगावे ताई तैयार रहा थी 24 घंटा। करवा चौथ से 2 दिन पहिले अपने ससुर ताई निकल ले जाऊ दोनों जनी। ना बताई देत हई, हमसे बुरा के होए ना। बताओ बहिनी, पंचमी से आई हुए, इनके सबके घुसके के नाय मन कहत बा, आई पंचमी मनावे, बस यही बसेरा लइ लेत गई। अउ सासू अम्मा, हमरे सब कौनो शौक सिंगार करी तो हमार टोका टाकी ना कीन कर, बताइ देत हई। हमरे सब अपने अपने मन से दुखताई करीत है। यहाँ दुनिया के महतारी और सास सोचत ही कि हमार बिटिया पतोह सब सजी बजी रहे, सुंदर मुन्नर लागे। हमरे सब कुछ कइले तो जर बुतइहैं बुढ़ंचा। अब देखा केवल पैसा के पीछे पगलान रहत ही बूढ़ा। जाए लगिहैं तो पैसा लाद के लइके जइहैं। इनके पैसा के मारे हमरे सब सौको सिंगार छोड़ दिए, कुछ ना करी।